नाई करिन। हाँ, आहे, बतिया त छोड़बे करा, अब की बार त बूढ़ा एको आखर अपने लोगन से कहबे नाई करिन कि चल रे खिचड़िया पहुँचाया चंपवा चमेलिया के। का जनी का माछी पाद दिए बा बूढ़ा का ए जिज्जी, अब की बार हमहू से नाई कही कि का कहतिन चंपवा के घुघरी खिचड़ी पहुँचावे के बाई कि का कैसो, कुछु नाई बोलिन एको आखर। दखिना तू ही नाई बोलत यहाँ, हमका त लागत बाई कि का कहतिन तुहिन से बूढ़ा सधे बिधे हैं सब। ए ललका जिज्जी, तू जस कहत या वस कहते हैं, आ हम कौने खेत के मुरई है? तोरे दोनों लोगन का कुछ पूछता पछता रही, हमसे तो बिल्कुल नहीं पूछत रही। हाँ, हमका तो वैसे जुल्फैया जुल्फैया कह के टारे मड़ोरे रहे, हमसे का पूछिए? मनई फरी डार औनावत है कि जौनी डारी फरी नाई रहत है, ओका नवावत है। मने हमार त ना मनसेधू कमाई, ना हमार गेदहरे कमाई, आ तोरे दोनों जनी त मनसेधू बड़कउआ लोगे कमात हिन, हाथे में रुपया हाथे तोरे लोगन के, त तोरे लोगन का पूछिए कि हमका पूछिए? हमका साइड में रखा है जिज्जी। अरे काहे रे ललकी, ऐसन बात काहे करत हईस? हमरे सब नहीं तोरे गेद गेदहरन का देखी थी कि तोका ना देखी थी? कौनो सामान घटत बढ़त तोका दीत नहीं का? नहीं जिज्जी, उ बात नहीं बाटे। ओका सब तो तोरे जो दोनों जनी देवे लेवे करत हो, ओकरा ताईं हमका नहीं कहे के बा कि नहीं देती, लेकिन हमार जेठनिए। हाँ, बहिनी लोगे हमार जेठान बहुत नीकी है। हमें नहीं एहसास होए देतिन कि हमार नैहर गरीब बाटे, कि मने हमार आदमी नहीं कमात है। हमका सब ही चीज दिए थी हमरे गेदो गेदहरा का। लेकिन रही बात बूढ़ा का, तो बूढ़ा जरूर दुई अक्खी कह दिए थी। छोड़ा बहिनी बूढ़ा के बात, बूढ़ा कह देथिन तो कह देथिन, हमरे सौन तो नहीं करी थे ना, हमरे सौन के तो मनबे जनबे करी थी। बहिनी गलत कहब तो बतावत जाई आप लोग कमेंट में कह के। मने घर के सबके बड़ा बड़कवा बोलत चालत हिन, सास हुए सबके सास बोलत हिन, तो मने अपना सौन के सास अगर ऊंच नीच कुछ बोल देथिन तो काहे दिल पे लगावे, दिल पे नहीं लगावे के चाही। आखिर में उनके सौन झेले हैं पहले, तो मन में आई जात कब्बो खोट खमाट, तो बोल चाल देथिन, तो एक काने सुने एक काने उड़ाए दी, तो कौन बड़ी बात हुई जाई? आए घर में आपन कलेश ना मची बहिनी, झगड़ा लड़ाई ना होई। तो छोड़ो बूढ़ा के बात, हमरे सौन अपनी सौन मिलजुल के रही, बस बूढ़ा का कहाई दियो जौन कहे क होए। तो बस जिज्जी, ये सब सुन, समझ के, सोच के हमहू बर्दाश्त ही कर ली थी। हाँ, नहीं तो बूढ़ा जैसे बोला थी ना, वस तो हम पूछी ना। छोड़ रे दखिनाई, बूढ़ा के बात का बुरा नहीं माना कर। बूढ़ा कम अपने नहीं झेले हैं, अपने सौन का तो खुला आजादी दी है, खाए पिए घूमे टहरे खेते बारी सब चीज का। आ बूढ़ा जब बतिया बतावत हिन कौनो ना, तो बड़ा दिल पे चोट लागत है। का जानी जिज्जी, ना हमरे लगे बैठे कब्बो, ना बोले बतियाए, ना हम जानी। तू जानो, ललका जिज्जी जाने, हमसे नहीं मतलब रहत है। अरे जिज्जी छोड़ो, तू दुनियादारी के बात, एक आखिरी गीत गौनई करो। हाँ, मने बूढ़ो नहीं है घरे, नहीं बरबर बरबर करत हिन तो तंची घर में लागत मनई जनात है। ऐसे नीक नहीं लागत बा, घरा सून सून लागत बा। एक आखिरी गीते गौनैया पंचा लोगन का सुनाई देतू, आ हमहू सुन ली तंची, जीव गदगद होई जात। हाँ रे ललकी, सही कहत हइस तै। आ बुढ़िया नाई रहत आपन तो घरा बहुत खाली खाली लागत है। सुनाइन दिया फिर एक आखिरी जिज्जी गीत गौनई, होइन जाए मनोरंजन। मनोरंजन करत करत कौनो कमवा करत तो सैराऊ जात है। अबहिन गोबरो पाथे जाए के बाटे, तो जल्दी झटपट खनवा बनाई के चलो जिज्जी पथाई लियो, जल्दी होई जाई। कोयल बिना बगिया न सोहै राजा, कोयल बिना बगिया न सोहै राजा, कोयल बिना। कोयल बिना बगिया न सोहै राजा, कोयल बिना बगिया न सोहै राजा, कोयल बिना। कोयल बिना बगिया न सोहै राजा, सास बिना, सास बिना ससुरा न सोहै राजा, सास बिना ससुरा न सोहै राजा, कोयल बिना बगिया न सोहै राजा, कोयल बिना। कोयल बिना बगिया न सोहै राजा, सास बिना, सास बिना ससुर न सोहै राजा, सास बिना ससुरा न सोहै राजा, सास बिना ससुरा न सोहै राजा, कोयल बिना बगिया न सोहै राजा, कोयल बिना बगिया न सोहै राजा। सास बिना ससुर न सोहै राजा, सास बिना सासुर न सोहै राजा, ननद बिना, हाय हाय, ननद बिना गलिया न सोहै राजा, ननद बिना गलिया न सोहै राजा, कोयल बिना बगिया न सोहै राजा, कोयल बिना बगिया न सोहै राजा। सास बिना ससुर न सोहै राजा, सास बिना ससुर न सोहै राजा, ननद बिना, ननद बिना गलिया न सोहै राजा, ननद बिना गलिया न सोहै राजा, कोयल बिना बगिया न सोहै राजा, कोयल बिना बगिया न सोहै राजा। कोयल बिना। बगिया ना सोहै राजा कोयला बिना, बगिया ना सोहै राजा सास बिना, ससुर ना सोहै राजा ननद बिना, गलिया ना सोहै राजा देवर बिना, देवर बिना अंगना ना सोहै राजा देवर बिना, अंगना ना सोहै राजा देवर बिना, अंगना ना सोहै राजा। देवर बिना अंगना ना सोहै राजा, देवर बिना अंगना ना सोहै राजा। देवर बिना अंगना ना सोहै राजा, कोयल बिना, कोयल बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना, कुहू, कुहू, कोयल बिना बगिया ना सोहै राजा। कोयल बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना। कोयल बिना बगिया ना सोहै राजा, सास बिना ससुर ना सोहै राजा, ननद बिना, ननद बिना गलिया ना सोहै राजा, देवर बिना अंगना ना सोहै राजा, देवर बिना। देवर बिना अंगना ना सोहै राजा, सैया रे बिना, रजऊ बिना, सैया रे बिना, बलमू बिना, सेजिया ना सोहै राजा आप बिना, सेजिया ना सोहै राजा आप बिना, सेजिया ना सोहै राजा। देवर बिना अंगना ना सोहै राजा, देवर बिना अंगना ना सोहै राजा, आप बिना, आप बिना सेजिया ना सोहै राजा, आप बिना सेजिया ना सोहै राजा। अरे आप बिना सेजिया ना सोहै राजा, लालन बिना, लालन बिना गोंदिया ना सोहै राजा, लालन बिना गोंदिया ना सोहै राजा, कोयल बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना। भैया भतीजा बिना नैहर न सोहै, भैया भतीजा बिना नैहर न सोहै, बगुला बिना, बगुला बिना नदिया न सोहै राजा, पुरैन बिना नदिया न सोहै राजा, बगुला बिना नदिया न सोहै राजा, कोयला बिना बगिया न सोहै राजा। भैया भतीजा बिना नैहर न सोहै, भैया भतीजा बिना नैहर न सोहै, बगुला बिना, बगुला बिना नदिया न सोहै राजा, कोयला बिना बगिया न सोहै राजा। आप बिना सेजिया न सोहै राजा, लालन बिना गोदिया न सोहै राजा, सास बिना ससुरा न सोहै राजा, ननद बिना गलिया न सोहै राजा, देवर बिना अंगना न सोहै राजा, कोयला बिना बगिया न सोहै राजा। बहिनी लोग, आप सबका वीडियो कैसे लाग? अगर अच्छा लाग होए तो प्लीज वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करें। और नेक्स्ट वीडियो मा फिर मिलब हम आप सबही के मनोरंजन के साथ। तब तक खातिर सबहिन का राम राम।